अरे मामा क उमर के लागत है, हमरे छोड़ देती, नहीं तो मैं तो बहुत मारित हम। इतनी धाकड़ शरीर ले यार, जाके दिहाड़ी वाड़ी नहीं कर सकते हैं? हमका ई सस्ता लाग है। सस्ता लाग। नहीं करी। अब काम बना है। हे यार, ऐंठ गया यार। का ऐंठ गए? या भिंडिया। अरे देस कहा भिंडी ऐंठ गए, हम कहे का तो है ऐंठ गए। अरे यार, खेते में आया त का देखावत ही? हाँ, भिंडी न देखावत है। कैसे सही होई? हाँ यार, ई कैसे सही होई? का सही? एका झरवा दे, सही होई जी। यार, मनई न बाटई। हाँ, लेकिन यार, ई तो पेड़ आए पर दवाई मारे के पड़े लाई। तो लायक ओका मारा यार। गेट आप यार खटखटान। नाही। हाँ, नाही, नाही करबू, चल के देखबू ना, जल्दी चला। तेरी मोहब्बत में 10 बोरा धान दर दिया। ले, काव कहत रहे हम? का भा? या गेट खुल गया है। वो तो हमहू क देखाता खुला है। ई बतावा। हाँ। पंपिया लाए के रखे रहे कि ना हियाँ? हाँ यार, लाए रहे हैं। तो होई का गए? तो हम का जानी? हम का जानी? का ई धरती चबा लगी का? एक हमका लागता चोर लइ गया। हाँ। तो का हुआ, इहाँ शरीफ लइ जाए पाइप चुरावे? तो हम का जानी, उहे पूछत ही, मतलब बतावत ही। ज्यादा गरमा ना, चल के ओका हेरवावा जहाँ होए। कहाँ हम हेरवाउए? अरे हेरवावे के मतलब यार ढूंढा जाए चल के। हाँ, तेज बोला ना। का रे? मेघा। ससुर के नाती मेघा, वो हमें कहाँ ओलियान जाती है? हमका का पता, तू इनका हेरे क्या? हेरे क्या? अबे हे, उ के आबे? भाग बे। कहाँ भागी जाती है? तू ही तो कहा था के अटे। हमका लागत आप पंपिन यहाँ लइके आवत है। सही कहा था। चल लुकाई जाई तो। चला। कहाँ हियाँ लुकान यहाँ? दिखात तो ना यही। एकरे पिछुआ आवा। कितने पे रहे, पहले बताई दे। 3 किलो मुर्गा, एक बियर पे रहे। चला ठीक है, लेकिन तुरंत मिल जाए चाहिए, उधार ना हो चाहिए। हाँ, ठीक है। हाँ, ना इसका हार एक बार ना देगी। ए भाई, खुल गया हमार। जीतब मैं। कुछ न जीतबे तू, देखा। अरे भैया, छोड़ दे यार, हमार मेहरारू राड़ हो जाए रे यार। अरे यार, छोड़ दे, छोड़ दे, मर जा, मर जा। ये मैं छोड़ दे, के मारता है यार। अरे यार, ओकर बहुत बुरा मार मारत हैं। आओ, चले जल्दी, देखी तो। चल तो आज हमहू हाथ साफ कइ ली। का भा, नहाए नाई ना का एक हफ्ता से? अरे नहाए यहीं पे। रुक तो बताई। एकदम से ना मारा। उठा। काहे तू पंप चुराया हो? अरे यार भैया, नमक ना रहा। हमें पंप बेच के ले हम। अपने पाइप आई। हमहू क लागत है यार, ये हियाँ कहाँ वहे? अरे, कहाँ भागा? अरे भैया, नमक ले चुका है हमार। अरे राम करबा, फेंक दे वहीं। ए यार, काहे मारत है इनका? अरे यार, पाइप चोरी के भागा रहे। अब ना चुराऊ भाई। कहो ये पाइप चोरा रहे ना, हाथ टेढ़ी ऐसे यार, एक हाथ मारे वहीं गिर गई है। अब भैया ना चुराऊ, कुछ कबो ना चोरी करब। चोरी काहे करत रहे थे? अरे नमक चुका रहन भैया। ऐसे कितना नमक पहुँचा तू? अरे 200-400 किलो तो पाइन जाई हम कम से कम। मुला अब ना चुराऊ, छोड़ दे भाई। कहाँ जाता तू? भागा? कबे चोरी तक ऐसे करे है? अरे जाए दे, जाए दे, जाए दे। का जाए दे यार, सोच दे हाथ साफ कर ली। चोरी करे हैं यहाँ। अब ना चुराऊ भाई हम कुछ। और मारे के रहन का, और मारा यार, अबे हम तो कहते हैं। कैसन चुराया तू? अरे केवड़वा खुला रहन, हमका लेके भाग गयो, इसे भाग के चला आए लेके। आ तो केवड़वा खुला रहे तो हमरे घर में मुहिल के खाना खाए लगबे तू। अरे यार चोर, चोर चोरइहे, खाना चोरइहे, धुआं के मारे केहू देखी है? एक सकलो से चोर लागत है, देखत है। जा, छोड़ देत ही। यहाँ आ पहले। आवा, मैं बोलावत है। कहाँ जाता है? जाती घरे अब। घर कहाँ बता है? लापतागंज भैया। ई का लापतागंज? वही घरे बा हमारे, गाँव के नाव बाटे ई। ठीक, ठीक बताया। एकदम सही बतावत है भैया। ये यार, हमका लगा बहुत उल्टा सीधा बोलता है। अरे भैया, गाँव के नाव बाटे लापतागंज की बतावत है, उल्टा सीधा बोलते ही। अरे मामा क उमर के लागत है, हमरे छोड़ देती, नहीं तो मैं तो बहुत मारी था हम। इतनी धाकड़ शरीर ले यार, जाके दिहाड़ी वाड़ी नहीं कर सकते आए? हमका ई सस्ता लाग है। सस्ता लाग। नहीं करे। एमन मार खाए जाबे यही तरह का, मतलब दो तीन जगह तो। भैया आज पकड़ा गई और मतलब एकरे पहले कबो ना पकड़ा गए। कहो, यस खतरनाक चोर दिखाता है ये तो सबका। कहो ए यार, तोहार सिग्नल बतावत का, कहाँ चोरी करे क्या है? हाँ भैया। हाँ भैया, करत हैं। जियो के टावर भैया, छोड़ दे भैया, हम चोरी न करब आज के बाद कबो। कभी पकड़े में कुछ ना छुपाए है, सोना वोना? खाली मूड़ चुराए रहे बस हम। हिम्मत देख ले, चुराए। देख ले अंदर वो। मूड़ ना, ओकर मुँह चोरावा है, नहीं का तो मार खाइए बे। चलो ठीक है, आप छोड़ दे, आप चोरी न करब। तोरे मशीन पे कबो ना आउब चोरी करे। हमारे ना केहू के नहीं जाए क्या तो का? अरे यार भैया, हम तोरे मशीन पे ना आउब कबो। हाँ? हाँ, ओकरे बाद इनके सब मशीन जरूर आओ। रुक, तोका बताई, इनका छोड़ाए बे आई हैं।